अरे काहे सबेरे सबेरे फोन कर दिहे, जाए के खाए बनाए के हमका ड्यूटी पइहाँ, सबेरे सबेरे फोन लगाए के मिलाए दिया था, हैं? कौनो काम धंधा नहीं का तोहरे? रोजे तुम ड्यूटी करो, रोजे काम धंधा रहत, कहियो हमारी सुन लीन करो। अच्छा चलू बता, का आए, का आए सबेरे सबेरे मारी फोन लगाए दिहे, कौन जरूरी इमरजेंसी काम परि गवा है? हम का कहित रहन कल्लू के बाप, अब नवा साल आए रहा है, जौन है चले आओ नवा साल पइहाँ तो कम से कम साथे रहा आए। अरे ना कुछ ज्यादा तो 10-15 रोज रह लिया, अपन फिर चले जाए। और वैसे ठंडी वंडी ज्यादा परत है, ड्यूटी का छुट्टी ले लिया, ठंडी में अपने घर में रहा थोड़ा। कहाँ छुट्टी मिली? हमार मालिक छुट्टिया ही ना दई हमका, टेम में हम नहीं ना आवे कहिहाँ। अबहिन जौन है अम्मा से कहबे तो अम्मा कही का करिहे अबहिन नहीं आए के, बिना मतलब कहिहाँ हर्जा में हर्जा करी के। यही बातन में तो हमरे गुस्सा ही लागत है। जब बूढ़े के कहे पर चले के रहा जिंदगी भर, तो काहे हमरे साथे बियाह करे रहा है? अरे गुस्सा से ना अम्मा, अबहिन आवे के कहबे तो अबहिन गुस्सा ही लागी, बिना मतलब के कही का करिहे हियाँ आए के। घर में खेती पाती देखे भाले खातिन बड़कऊ हइये ही हैं, बड़के भैया। कौन काम हमार पंचन का? 1 जनवरी के मेला लागी, साथे अइहा तो तनिक मेला वेला देखे में नीक लागी। ई खातिन कही चले आओ, हैं? हरदम अकेले रहित है, थोड़ा साथे रहे का चाही। अम्मा रे, ए अम्मा, अम्मा खाना खाबे। चल हियाँ से, तोरे बप्पा से बतलाई था, जाए के जौन है बड़की अम्मा से लइ ले जाए, नहीं मंझली चाची से लइ ले जाए, जा। अरे जइहा अब हमारी आँखिन के सामने से, हियाँ खड़े रहिहा धोआ कहाँ से। जान जान दादी से बतावे, कह दे अब दादी अम्मा हमका हल्ला करीनी। यह देखा, इका हैजा आवे, देख लिया कर, तिनी क्या डांट धमक दीना, कैसा पिनिक्का बजावत जाए रहा बुढ़ंचा के लगे। कहाँ का जात है रे? ए कलुआ, रही जा तई। इधर आ, इधर आ तो तई। का? कहाँ का पिनिक्का ढारे चल दिया है? कान पकड़ के तोहार गिन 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 नचाई दिया है। हैं? बड़ी जल्दी बुढ़ंचा के लगे शिकायत करे पहुँची जात ही। इनका बापा वही तन का है, लड़िका वही तन के पैदा भए हैं जगाड़े। चला पिनिक्का ना ढारे, चला खाना दई चले। अरे सबसे नहीं मांगी सकती, तीन तीन जनी है घर में, ना मंझिला से मांगी सके, ना बड़की जिज्जी से मांगी सके, हमरे लगे आए जही पिनिक्का ढारे। चलो देखी तो का बनाइन मंझिला, आज उन्हीं का नंबर आए रहा खाना बनावे कइहाँ। चलो देखी, चले कुछ ठीक ढंग का बनाइन हुआ तो हमहू खाए लई। जौने दिन बड़की जिज्जी के नंबर रहत खाना बनावे, वही दिन तो खाना नीक मिलत। आ जौने दिन मंझिला को नंबर रहत, वही दिन भगवाने मालिक। हमसे सहिया न जाए बोली दूनो जून बलमवा, लई चलते रंगून बलमवा ना। हमसे सहिया न जाए बोली दूनो जून बलमवा, लई चलते रंगून बलमवा ना। तोहरे अम्मा जी की बात हमसे सहियो नाही जात। तोहरे अम्मा जी की बात हमसे सहियो नाही जात। ओ तोहरे अम्मा जी की बात हमसे सहियो नाही जात। हमका निस दिन रगड़े जैसे खुरती में चून बलमवा, ले चलत्या रंगून बलमवा ना। हमका निस दिन रगड़े जैसे खुरती में चून बलमवा, ले चलत्या रंगून बलमवा ना। हो जो कुछ साजन किहा कमाई, घर में दिहा न एको पाई। जो कुछ साजन किहा कमाई, घर में दिहा न एको पाई। हो जो कुछ साजन किहा कमाई, घर में दिहा न एको पाई। हमका साड़ी लाना अपना का पतलून बलमवा, ले चलत्या रंगून बलमवा ना। हमका साड़ी लायो अपना का पतलून बलमवा, ले चलत्या रंगून बलमवा ना। हमसे सहियो न जाए बोली दूनो जून बलमवा, ले चलत्या रंगून बलमवा ना। देवर ननदी बोले बोली, लागे हमर करेजवा गोली। देवर ननदी बोले बोली, लागे हमर करेजवा गोली। हो देवर ननदी बोले बोली, लागे हमर करेजवा गोली। हरदम की चिंता में पानी भइले खून बलमवा, ले चलत्या रंगून बलमवा ना। ओ हमसे सहियो न जाए बोली दूनो जून बलमवा, ले चलत्या रंगून बलमवा ना। अम्मा खाना दे चला हमका, तो गौनई गावे लागी बैठ के। अरे हाँ कलुआ, हम तो भुलाइन गएन गौनई के चक्कर में, यहाँ के कलुआ का खाना दिए आएन। भूखा आएगा कलुआ? का बनाए मंझिला? ए चोकरा हस मुँह बना के काहे बोली पूछी रही? अरे पूछाइन काहे तो निकी बीती से पूछू। हमका पता है तुम कुछ नीक तो बनाउतू नहीं, जौने दिन तोहार नंबर खाना बनावे का आवत तो का करी चोकरा हस मुँह ना बनाई। बनाए के धर दिए भैया कौनो खिचड़ी उचड़ी। उबालि के। हाँ, तो हम खिचड़िन बनावा, सही तो कहे, जब जाना थी तो काहे का पूछा थी? खिचड़िन तो बनावा, दे नहीं देती जाए। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का है छोटकी? देखे बड़कई जिज्जी, जब हमार नंबर आवत खाना बनावे का, त बुढ़ंचा कहिहैं कि जाओ, चना खोंटि लाओ, बथुई खोंटि लाओ, सरसों खोंटि लाओ, आ मिलाए के घोटौआ बनाए लियो। एतनी मेहनत करावती हमरे नंबर पर, आ जब इनका मंझिला का नंबर आवत तो खिचड़ी बनाए के धर देती, तब बुढ़ंचा खाई लिया है, तब सबके हजम होइ जाई, सब लील लिया है घरे भरी। हे भगवान, कहूँ लड़ाई न शुरू होइ जाए इनके दोनों जनिन का। बड़की जिज्जी, तुमहिन बताओ, अबई कालिन घोटौआ साग बना है, त एतनी जल्दी का रोज रोज घोटौआ साग बनी? अरे तो काली हमार नंबर उ रहा खाना बनावे का, तो हम बनाएन घोटौआ साग। अब आज तोहार नंबर, त खिचड़ी उबाल के धई दिहा, का और कुछ नहीं बनाए सकती रही, हैं? देख लिहा बड़की जिज्जी, इनका जौन दिन नंबर आवत खिचड़ी मिली खाना खाए का, इके अलावा कुछ मिली ना। अच्छा अम्मा, हमरे भूख लागे, हमका खिचड़ी दिया चले। छोटकी हो, जा खिचड़ी निखार के धई दे जाए, जा, आ दूधगड़वा मइहाँ माठा रखा है, आ दई दे जा कलुआ कइहाँ वहीं माठा डारी के तनी खाई लिए। अब जब बनि गवा, बनि गवा, का लड़ाई सबेरे सबेरे करे का? नाई, नाई, बड़की जिज्जी, तुमहिन न्याव कराओ, तुमहिन न्याव कराई हो। आखिर तुम्हार तो दुई जने देवरानी अहिन, हम पंचे बराबर ही अधिकार है बोले का। जब हमसे इतनी मेहनत सब जने करवाई सकत हो घर भर, त इनसे काहे न करवाओ? देख लिहे बड़की जिज्जी, बिना मतलब के खोदि खोदि के बातें निखारा कर लड़ाई खातिन। हाँ, खाली इकर लड़ाई का कहि दियो बस। अच्छा, होइहैं तुम चुपा रहा मझिला। अउरी दई जब तोहार नंबर आवे खाना बनावे का, तो जौन छोटकी कहै, वहै बनाए लिहो। ठीक है छोटका, बस अब लड़ाई शांत करो। वाह बड़कई जिज्जी वाह, अच्छा न्याव कराए। कहूँ के होम मिनिस्टर प्रधानमंत्री आही का, तौनी से पूछ के हम खाना बनाउबे अउरी दई। हमका पूछाइन का होई त हम बुढ़ंचा से पूछब, इनसे काहे का पूछब? देख लिहे बड़की जिज्जी, बिना मतलब की बातें कही रही कि नहीं कही रही। अच्छा बच्ची होरी, अब हम जाए रहन मशीन लइके धरे, अब जौ मन हुआ जौन करत जाओ। तोहारे पंचन के लड़ाई नहीं कब खतम होत है। अब चली वह खिचड़ी हम खाई, अपने लड़िका का खवाई, जौन के खाए का मन नहीं रहा, जबरियन खाए का पारत है। नहीं तोहिका खाए का है, जो तोहिका कुछ और अटरम सटरम खाए का है, तो बनाए नहीं लेती। तोर हाथ किराए गए कि पाँव किराए गए कि तोहिका को पकारे है? देख नहीं ले तू बड़कई जिज्जी, यही में हमरे गुस्सा लागत है। हैं? खिचड़ी उबाल के धारिन, का जानी खिचड़ी को खात है। हैं? कहियो कहियो काम चल जाए, मनई मांदा बीमार रहे तो खाए लिए। हैं? नीक नीक बताओ जू, सबके खिचड़ी खवाई है, मरीज सब बनी गई घर में, मरीज। अच्छा ये छोटका, जा वही का खिचड़ी दिया जा, कलुआ तोहार भूखा है। कहाँ गई बुढ़ंचा, पहले इनसे हम निपटी। काहे का नहीं ऐसे कहती कि जौन है कि ई बनावा करे, ऊ बनावा करे, हैं? यही के नंबर पे यहाँ काहे नहीं कानून नहीं करती? आज हमरे सबेरन से गुस्सा लाग है। कलुआ का बापा से कहेन कि नवा साल आए गवा है, अब 1 जनवरी का मेला लागी, तो ई मेला देखे चले आए, साथे देखा जाई। ऊ हमार दिमाग खराब कर दिहिस हवे कि हमका छुट्टी नहीं मिलत, ऊपर से खिचड़ा खिचड़ी अब बनाए के धरी, नी का खाई। पहिले हम रुकी जा, पहिले बुढ़ंचा से निपटी, तब फिर खिचड़ी खाब आराम से बैठ के। अम्मा, हमका खाना दे दिया। चल रे कलुआ, चल हम निखारे दईत खिचड़ी खाए ले बैठ के। चल, चल बाबू, हम दिहे दईत है। पहिले बूढ़ा से निपटी, आज दुई दी सवाल बूढ़ा से करे कहीं। जा, जा, जौन करे खो उखाड़ी ले जाए, हम तो खिचड़ी बनौबे, हमार नंबर आई तो। बिटिया, जा, तोहू खाए खो खिचड़ी, तो बड़की अम्मा गई है निखरवाए ले जाए। ठीक है अम्मा। का हो बनवारी के अम्मा, तोहार दोनों बेटौना आई है न का? नया साल पहिया बोलाए लिया भाई, आए जाए, हमार तो बेटौआ आए गवा देखा। का करे के बोलावे हियाँ हर्जा करावे? आ कौन काम हियाँ है? हमार बनवरीवा हइये हियाँ खेती बारी अपन सम्हारे खातिर। आ दोनों अपन कमात धमात हैं, अपन जौन है पैसा भेजावत हैं, अपन खर्चा चलत है घर के। आए आए बैठी हैं, आए तो ससुरी, ई हमरे घर की पतवाह है, दोनों छोटकी मंझली जाए कहाँ देती, एक बार आई जात तो। ई खातिर नहीं बोलावाई थे। अरे कहीं कहीं लड़िकन कहियाँ बोलाए लिए के चाहिए। अब देखा 1 तारीख का, 1 जनवरी का मेला लागे वाला अपने गाँव का। आ लड़िका आई जात तो ठीक है रहत, अपनी अपनी मेहरियन का लैले घुमाए लावत ही। हमार तो भाई बेटवा हर साल का 1 जनवरी का मेला देखे चला आवत है। अरे गाँव घर का मेला का बात ही अलग रहत है। ठीक है, मेला देखे के पतोहियन कहियाँ तो चलिए हमरे साथे देख अइहें चले, जौन खरीदारी करे का टुकुली बिंदी लाली लिपिट्टी के ले अइहें चले, करे इनका का रहत हुआ। अब वही में मेला देखे खातिर बेटवन के का हर्जा करावे बिना मतलब कहियाँ। अरे जौन है जगन्नाथ की महतारी, तुम्हारे समझदारी से हमरे समझदारी से बड़ा अंतर है। हाँ बुढ़ंचा, काकी मूरख है, बाकी तुमहिन तो नीकी है। ये काकी न मूरख है। का रे पतोहिया, का है? आय काहे का मारी मन्नानी है? मन्नाई ना तो बुढ़ंचा और का करी? अब देख नहीं ले तू, जगन्नाथ भैया देसा परदेसा चले आए हैं, हैं? अब भैया जौन है कि उन्हें समझाती, 1 जनवरी का मेला लागत है, काकी देखो कितने प्रेम से बताए रही कि हम अपने बेटवा कहियाँ बोलाई लीना। अब तुमहू कहियाँ यह बात समझाए रही तो तुम्हारे समझ में नहीं आवत है, हैं? तुम्हारे समझ में नहीं आवत कि पतोहिया इंतजार करा करा करती हैं, साल साल 6 6 महीना महीना बीती जात है, बेटौनन कइहाँ बोलाए ले अपने बेटवन का। काहे का बोलाए लिए बेटवन का? काहे कइहाँ कौन हर्जा करावे काहे खातिर हियाँ? और रहि गए 1 तारीख का जनवरी का मेला देखे के बात, त जो पैसा कौड़ी लिए कोई लिया हमसे, हैं? चलो दिखाए ले चले, का खरीदारी करे के तुमका, हैं? रोज तो बाजार हाटे जात हो, का लिए के तुमका? बेटवने का जोरिया, बेटवने के साथे जइहा मेला में लत्तरी देखाई। हे बुढ़ंचा, काहे का ना बोलाए लिए? बियाह काहे खातिन कराए रहे? अबे दूसर मनसवा लइले हम पंचे दूसरन का चल दई, दूसरे लौंडवन का साथे घूमे जाए तो नीक लागी? अरे सब मेहरी अपने अपने मनसवन का लइके मेला बजारे हाटे जाती, सब कहूँ जाती। अब 1 जनवरी का मेला लागत नए साल का तो खास कर अपने अपने मनसवन का साथे सब जाती। एक हमरे घर में हमार मनसवा खाली नहीं रहत हमरे साथे। अब की अगर न बोलइहा बूढ़ा अपने बेटवन का तो दूसरन के मनसवा लइ लइके हम पंचे जाब मेला देखे। ए बुढ़ंचा, सही कहती मझिलऊ, अगर अब की कलुआ का बाप नहीं आवा ई मेला मइहाँ, और अब की मझिलऊ नहीं आए, हमरे घर के अब की दूनो मनसवा नहीं आए, तो समझ लिया हम पंचे अब की दूसरन के मनसवन का साथे मेला देखब। फिर देखी तो को का कर लियात है, उन्हन के साथे झलुआ झूलब, उन्हन के साथे घूमब, उन्हन के साथे चाट फुल्ला खाब। नहीं तो चुप्पे हमरे दुई जन के मनसवन कइहाँ बोलाई दिया, हम बताए देत है। हम पंचे कहत कहत हारी जाइत, खाली तुम परमिशन नहीं देतू, यही खातिर मझिलऊ छोटकऊ आवत नहीं मारे डेरन के तुम्हरे। बनवारी का महतारी, अब तब गजबे कइ दिया है तोहरी पतोहिया। अगर ना अपने दूनो बेटवन का बोलइहा, त ई दूसरन के मनसवन का साथे लइले घूमिहैं, त यहाँ तो बेजा वाली बात है, नीक लागी? अरे जगन्नाथ के महतारी, तुमहू जौन कहत हो, इनका कहइ दिया ससुरिन कइहाँ, ऐसे कैसे दूसरन के मनसवन का साथे घूमिहैं, बतउबे ना अच्छेन से। एक हमार पंचन का जमाना आए रहा, तौन मेला मलत्तरी का नाम नहीं लेत रहन। हमारी सास जौन टुकुली, बिंदी, लाली, लिपस्टिक, जलेबी, चाट लाए के दइ दियात रहे, वहाँ चाटी पोंछी लेत रहन, वहाँ लगाई लेत रहन। एक अब जमाना आइगा, तौन मेहरिया मनसवने के साथ मेला देखे जइहैं। का जानी कौन जमाना है, हमार पंचन का जमाना रहा, तौन मर जाला अपने मनसवन का साथे बैठ के हम कहूँ चली जाई। हे बुढ़ंचा, एक बात कान खोल के सुन लिया, तोहार जमाना दूसर रहा, अब का जमाना दूसर, अब पतोहियन का राज चलत, ठीक है? बहुत हम पंचे सहि लीना। अब की अगर हमार पंचन के मनसवा ना आए ई मेला मइहाँ, तो जान लिहा, जौन न हुए क होई, तौने होई। बहुत तोहार राज चली गा, पतोहियन का जमाना है। गया गया रे सासू जी तेरा राज, जमाना आया बहुओं का। सासु बिचारी पानी लावे, बहुए नहाने जाए। सासु बिचारी पानी लावे, बहुए नहाने जाए। रगड़ो रगड़ो रे सास मोरी पीठ, जमाना आया बहुओं का। गया गया रे सासू तेरा राज, जमाना आया बहुओं का। अरे वाह, पतोहिया गौनई बढ़िया गाए दिहिनी। अच्छा ये जगन्नाथ की महतारी, चुप्पे यहाँ चलिन जाए, हमरे घर का तमाशा देखि रही दांते उबेल के जौन। अब तमाशा तुमहिन करवाए रही हो, का करी बनवारी के महतारी। हम तो तुमका यहाँ तइनेन से समझाइत रहन कि हमार लड़िका आए गवा है बम्बई से, तुमहू अपने लड़िकवन का बोलाए लियो, तई मेला स्याला देख लिए पतोहियन के साथे, तो तुम्हरे नहीं समझ में आवत रहा। अब लड़ो पतोहियन के साथे, हम तो चलित है। चलित पतोहिया, हम तुम्हरे दुई जन के साथी हैं ना, काहे कि हमार पतोहिया जब हमरे लड़िका के बोलावे कहिस तो हम तो तुरंते बोल दीन है कि जौन है चला आवा बेटौना, जौन है थोड़े दिन पतोहियन के साथे बितावे के चाही, लेकिन तोहार सास बड़ी क्रूरता करत है। अब हम चलित बहिनी होरी, हाँ, यही तना शर्त धरिहो तबहिन तोहार सास मानी, बड़ी नकचड़ी है। देखा जगन्नाथवा का अम्मा कहिया, देखा तो कही थी, बताए के चली गई है सहूर हमरी पतोहियन का। अब खड़े खड़े तीनों जने हमारे मुंह न तका, आ जाए के अपन घास पतेरी ले आओ जाए, भैंसिया भुखानी होइहैं। सासू अम्मा, हम का कहित रहेन कि बोलाए नहीं लेतू छोटकऊ मझिलऊ हुनका। हाँ सासू अम्मा, देखा 1 जनवरी का यहाँ सबका मेला देखा, सबका पूरे गांव के जौन है कि जितने लड़िका दिल्ली मुंबई में सब रहत, सब चले आए हैं। एक हमरे घर के देवर बबुआ दूनो जने नहीं आए अब्बई, इनहू पंचन का मन करत साथे घूमे कहिया सासू अम्मा। तो सिफारस लइके चली आई इन दूनो जनिन कई। आय, अरे काहे खातिन बोलाई मेला देखे के, तो इनके हाथ गोड़ कटे हैं का? जाए देखे जाए, पैसा हम दे दिया, के मना करे? सासू अम्मा, बात का समझा करो, अब नवा नवा साल आवत है तो नवा नवा हर्ष उल्लास रहत है, मन में बहुत सारी उमंगें रहती हैं। आय, 2026 लागे वाला, साथे अपन थोड़े दिन बिताए लिया है, 10-15 रोज। ई बुढ़ंचा के कहाँ समझ में आई, त आपन जमाना लिए बैठी रहती है ना। अरे पूरे गांव भरे के जतने रहे सब मनई चले आए देश परदेसन से, खाली एक हमरे घर में हमार दुई जन के मनसवा नहीं आवत बड़की जिज्जी। उ तो कहाँ बड़कऊ खेती किसानी करत हियाँ रहत, नहीं तो बड़कउआ चले गए होती दिल्ली बम्बई तो उनहुन का ई बुढ़ंचा न बोलाउती। ई घर में खाली मेहरिया मेहरिया देखाती। सासू अम्मा, मान जा, बोलाए लिया देवर बबुआ हुनका। न बोलावे का करे के, चल रे छोटकी चल, न बोलावे, हम तो कहि दीना, अगर ई न बोलइहैं, अपने मनसवन से फोन करके आज शाम का करे देइत कि, कहे देइत कि अगर न अइहो तो हम पंचे दूसरे मनसवन का लइ लेब कि मेला बाजार घूमबै। देखउबे, फोटो खींच खींच के व्हाट्सएप पर धरबे, स्टेटस लगउबे, द्याखै सब जने, घरे भर द्याखै। अब हमार पंचन के मनसवन का जरावा जाई तब अइहैं। अच्छा ठीक है, बैला ना ज्यादा तू पंचे, पगलप्पन वाला काम ना करो, दूसरिन के मनसवन का लैले घूमिहैं नानी होरी। काव कही रही, संस्कार तिनको नहीं ना महतारी बाप दिहे, यही संस्कार सिखाइन है कि यही तना जबान लड़ायो जाए अपनी सास के साथे। हे बुढ़ंचा, जबान लड़ावे वाला काम ही करतू हो तुम। भाग त बड़की जिज्जी पछाड़त तई। बुढ़ंचा, अब की हम पंचे बताए दिन पूरे होश हवास से। हाँ, न द्याखब संस्कार, न द्याखब संस्था, ठीक है? महतारी बाप का सबका भुलाई जाब, अगर अब की हमार पंचन के मनसवा नए साल पर ना आए तब। पिछले साल इतना कहत कहत हम पंचे हारी गए। हाँ, 1 जनवरी का मेला कि साथे देखबे, साथे बोलाओ, साथे बोलाओ, न त हमार कलुआ के बाप आवा, न त मंझिलाऊ आए, केहू आवा नहीं तुम्हरे कहे के, तुम्हरे चलतन मइहाँ डेराए के तुम्हरे मारे। लेकिन अब की हम पंचे बताए देत, कौनो संस्कार संस्था ना द्याखब। हाँ, कि हमार महतारी बाप का संस्कार होइहैं, डूबे दियो। अब की दूसरन के मनसवन का लैले घूमब, तब समझ में आई। चल रे मंझली, चली, घास पतेरी ले आई, चले। सासू अम्मा अब की तगड़े से गुस्सानी, पिछले साल तुम नहीं जौन है कि बोलावे दिहो, अब असवो जौन है नहीं बोलाए रही। अब हमहू नहीं जानी, जौन मन होई जौन करबे करिहैं। अगर ई बित करिन दूसरन के मनसवा के लैले गई मेला हाटे बजारे तो का अपने घर का इज्जत रही जाई, सोच लिहो। हमहू जाई सासू अम्मा, देखी जाए अपन घास पतेरी लेवाई लई जाए। बहिनी होरी, लागत अब की हमारी एको न चली, अपने लड़िकन का बोलवाइन का परी हर्जा करिके। अब का करी बहिनी होरी, साल के 12 मास तो रहत ही है। अब नवा साल लागे वाला है 2026, अब पतोहिए इतना जिद कर रही तो सोची तो बोलाइन लई, मेला वेला देखाए दिए। आज संझा का फोन कर दे, कह दे बेटवा हो टिकट कटाई लियो और चले आओ। अब्बे न बतउबे पतोहियन कहिया, हाँ, सरप्राइज दे दई काल्हि कहिया। काल्हि आवे जौने हमार लड़िका त हमार पतोहिया अचानक देख के खुशम खुश होई जाए। हाँ बहिनी होरी, बिटिया बाबू लोग, सरप्राइज देबे त पतोहिया कुछ ज्यादा ही खुश होई जइहैं। कहीं कहीं पतोहियन का खुश कर दिए का चाही। अब का करी, न बोलउबे त कहूँ सही में दूसरन के मनसवन के साथे घूमे हाटे बजारे में अलग गई त हमार नाक लिहाज लई डूबिहैं। तीन तीन पतोह है अपने मूड़े माथे राखी त इज्जत समेत, हमार इज्जत चली जाई त का नाक लिहाज रह जाई हमरे घर का। देखी त बेटवा का अपने फोन लगाई त। पाए लागी अम्मा। खुश रहा बेटवा, बने रहा, नीके रहा। का हाल है अम्मा री? तबीयत पानी सब ठीक है कि नहीं? बेटवा रे, तबीयत पानी सब ठीक है। का कही तरह छोटकौना, मंझिलौना कहाँ है? ड्यूटी पर है अम्मा, बता, कौनो काम रहा, बात करब जरूरी है? हे बेटवा, टिकस कटाई लियो, आज संझा कहिया, हाँ, देख लियो कौनो टिकस हुए तो अपन इमरजेंसी आओ, काल चले आओ। वो का है ना कि अब चारिन पाँच रोज रही गई है, 1 तारीख कहिया, तो मेला वेला अपन घूमी जाओ, आए अपन घर दुआर देखी जाओ, महतारी के देखी जाओ, घूम जाओ, लड़िका बच्चन से मुलाकात करी जाओ। अरे अम्मा, चल अम्मा, अब कहत है तो चले आउबे। जौन है कि कलुआ के महतारी सबेरन से हमसे यहाँ कहत रही कि चले आ, चले आ। मुदा हम कहा कि कहाँ छुट्टी मिले का है। अब तो कही रही तो छुट्टी तो निखरबे करब, चाहे जस लइके आई। देखा, हमारे बेटवा का आवे का मन है, कहत नहीं ना खाली हमारे डेरन के मारे। चल चले आ बेटवा, कौनो बात नहीं। आ एक बेटवा, एक बात और सुन, बहुत इंपॉर्टेंट बात है। हाँ अम्मा, बोलू। उसे मंझिलौना से कह दीस, वहाँ टिकस कटाई लई। आ दोनों जने सरप्राइज रख्यो, छोटकी मंझली उनका बतावे का नहीं, काल अचानक सबेरे ना आयो, ठीक है? हाँ, जौने देख के एकदम खुशम खुश होई जाए। अरे अम्मा, चल अम्मा, अच्छा ठीक है, ई भी तो का बात है तो कौनो बात नहीं ना अम्मा, जरूर जौन है कि सरप्राइज रखब, जौने कलुआ के महतारी खुश होई जाए। हाँ बेटवा, बस सबेरन सरप्राइज मिल जाए तो हमारी पतोह एकदम खुश होई जइहैं। चल बेटवा, फोन रखी था, फटाफट टिकस कटाए लिहिस। ठीक है अम्मा, राम राम। हे बहिनी होरी, बोलाइन लई, अब अतनी पतोह जिद करती हैं। बस रात भर गुजारे कहीं, सबेरन हमारे बेटवा पहुँचिहैं आए। गया गया रे सासू जी तेरा राज, जमाना आया बहुओं का। हाँ बहिनी होरी, बाबू लोग, आजकल पतोहियन के तो जमाने है, सासन का जमाने कहाँ रह गवा है। आजकल पतोह ऐसा हड़काई देती हैं, ऐसा कि डेराए डेराए रहे का परत है। उ तब कहाँ हमार तीनी पतोह है, फिर भी कंट्रोल मा है। सबेरे खिचड़ी बनाना, अत्ती देर तहरी बनाए ले, छुट्टी, हमका रोटी ओटी पुआ छुट्टी मिली। अब काल तो बड़का जिज्जी के नंबर आइन जाई। घास पतेरी लेके आन गन थकी, अब कुछ बनावे का मन नहीं करत है। देखी तो का छौंके बघारे में जुटी, इनसे कह दई तनी के रोटी ओटी पोई ली, हम सबेरे खिचड़ी बनाइन, आ तनी देर दाल भात उसई के धर दिया है। का बनाए रहे मंझिला? का बनाए रहे न का? हम कहा थोड़ा अब चरफर चरफर जौन है तहरी बनाए लई, आ खिचड़ी तो जौन है कि सबेरे बनौबे भयन रहा है। सबेरे खिचड़ी बनाए, चौरे चौरे खवाए, अत्ती देर तहरी बनाए दिया है। हैं, रोटी वोटी नहीं बनावे आवत है का तुमका? अत्ती देर रोटी सब्जी नहीं बनाई सकत तू, हैं? अरे तो बच्ची घास पतेरी लइके आवा है, थकी गयन है। हमहू घास पतेरी सब करी, जा हमार नंबर खाना बनावे का आवत तो। हम नहीं थकी जाई थे का? आई बतावे घास पतेरी लइके आवा है तो। हमहू तो लइके आवा घास पतेरी। अरे तो बनाए तो रहन, तहरी खाए में तुमका का है? दोनों टाइम चाउर चाउर हम ना खाबे, रोटी बनाओ। हमार नंबर आवत तो हमहू एक टाइम सब्जी रोटी बनाई थे, एक टाइम जौन है कि भात बनाई थे। बनाई ले रे मंझली, अबे सबेरे भाते भात सबको खावा। अत्ती देर तो तहारी छौंकत हई। आई बनाई ले तई, जौन रोटी बनाई ले, ना हुए तो सब्जी तो चटनी वटनी बनाई ले। अब बड़की जिज्जी, हम तहारी छौंक चुके न बटोइया मइहाँ, का वही का खराब करे का है? चलो अच्छा, अब तो छौंकिन लिहा तो फिर का बतावा जाए। अब काल्हि न रोटी खाए का मिली है हम, जौन सबेरे हमार नंबर हुआ, हम बनउबे रोटी। यही तना इनके जौने दिन नंबर रहत है बड़कई जिज्जी, यही तना उलूल जुलूल खाना खाए का मिलत है। आई हैं बड़ी कानून करे। छोटकी मंझली वरी उठी नहीं न अब्बई, ला हम अपन झाड़ू बहारू करी, उठबई करी हैं। बलम साइकिलिया से आवत हुइहैं, सजन साइकिलिया से आवत हुइहैं। हमरे बलम जी के बड़ी बड़ी मोछिया, हमरे बलम जी के बड़ी बड़ी मोछिया, सकर गलिया मोछिया ऐंठते अइहैं, बलम साइकिलिया से आवत हुइहैं, बलम साइकिलिया से आवत हुइहैं। पतवैया, ए पतवैया। का भय सासू अम्मा? अबे उठी नहीं का छोटकी मंझली होरी? हाँ सासू अम्मा, अबे उठी नहीं ना, हमका लागत लेट लपेट सोई होइहैं, तब कहाँ से उठे? ई आजकल का जमाना है, अब जनतू नहीं ना, अब सब सोवे के पहिले तो 2 घंटा ले तो रील्स देखती हैं सब, हाँ, दुनिया भर का इंस्टाग्राम, फेसबुक चलावती, तो कहाँ से सोवे, नींद पारे? 1-2 बज जाती इनका सबन का सोवे में। हम तो भैया सोई जाई तो मोबाइल रखी के। सबसे खराब यह आदत यह आजकल के जमाने के, चाहे बिटिया हुए, चाहे मेहरिया हुए, चाहे मनई हुए, चाहे लड़िका हुए, ई मोबाइल वोबाइल का जमाना बहुत खराब है। अच्छा पतोहिया, नीक नीक तई खाए का बनाए ले। आज बड़ा आइटम साइटम खाए का मन है। तनी का पूड़ी बनाए लिस, कचौड़ी बनाए लिस, खीर बनाए लिस मीठे मइहाँ, जौन है कि पुलाव बनाए लिस, ना हुए तो पनीर लाया बनिया का दुकान से, हाँ, ना हुए ज्यादा तो आधा किलो पनीर मटर लाया, मटर पनीर बनाए लिस, आ पूड़ी बनाए लिस। हाँ सासू अम्मा, बनाए ले आबे, आज तो हमार नंबर है खाना बनावे का। लेकिन सासू अम्मा, आज एतना कुली आइटम? अरे बनाए ले, कुली आइटम का, बनाए ले, बनाए ले, आज खाए का मन है। आ तनिक सुन, ज्यादा ज्यादा बनाए लिस, कऊ आए गए अपन खाए लई, जगन्नाथवा का अम्मा होरी आई जाती, ठीक है? हाँ, ज्यादा ज्यादा बनाए लिस। ठीक है सासू अम्मा, बनाए ले आबे, आज हमार सासू अम्मा बड़ी खुश है। जाई सासू अम्मा, हम नहाए धोए के अच्छा चूल्हा बारी, छोटकी मंझली हुनका उठाए दई। हाँ भैया बाबू लोग, जल्दी बड़कई पतोहिया हमार खाना वाना बनाई, तैयारी करी, जल्दी हमार बेटवा आइन जइहें, तब तक छोटकी होरी तैयार होइ जइहें उठ के, अपने बेटवन के मन पसंद का खाना बनवाए रहना। सकर गलिया मोछिया ऐंठत अइहैं, बलम साइकिलिया से आवत हुइहैं। एक एक आइटम बनाउब शुरू करी, अबे कम से कम 2-3 घंटा तो लागिन जाई, एतने आइटम साइटम सासू अम्मा बताए दिहिन। आज सासू अम्मा बहुत दिन बाद ही कहिन एतने आइटम साइटम बनावे कहिन। ई का जनी छोटकी मंझली हुनका जगाए है ना, अबे तक का उठी नहीं ना। बड़की जिज्जी, आए गई दुई जनी उठी के। अरे जाओ नहाए धोए के आ, हमार मदद करवाओ आए। आज सासू अम्मा बहुत कुछ आइटम बनावे का कहिन। अबे खीर बनावे, पूड़ी बनावे, कचौड़ी बनाए भयन, सब्जी बनावे का, अबे जौन है कि पुलाव बनावे का है, आ पनीर बनाए रहेन है हम। बड़की जिज्जी, हमसे न सपरी कुछ। एक तो हमार ऐसन पूरा रात दिमाग खराब रहा है। कलुआ के बाप फोन स्विच ऑफ करे है। आज रात में बातै नहीं करिस आवे के नाम पर, जौन काल कई दिन रहे कि घरे चले आओ, तौन आज बातै नहीं करिस, पूरी रात हम खटखटावत रह गए न फोन। आ वहाँ हाल तो हमार रहा बड़की जिज्जी, आज पिंकीवा के बाप का फोन स्विच ऑफ रहा, बातै नहीं करिस रात में। ऐसे कैसे होई सकत बच्ची? मने दोनों जनन का फोन स्विच ऑफ, कौनो समस्या तो नहीं ना? अरे एक जनन का स्विच ऑफ हुआ तो एक जने तो उठौती। सासू अम्मा से बात करी चले भला, कहूँ उनके लगे तो फोन उन नहीं आवा। वहाँ तो कही तो बड़कई जिज्जी, हमार तो ऐसन दिमाग का दही बना परा है। हम तो भैया खाना फाना ना बनवाए पउबे, पूरी रात हम सोए नहीं पाएन, हमार मूड़े मूड़ पिरात है। हमहू बड़कई जिज्जी खाना फाना ना बनवाए पउबे, पूरी रात हम सोए नहीं पावा है, हमारे टेंशन में है। अब देखी चले बुढ़ंचा से पूछी चले, उनके लगे फोन उन तो नहीं आवा रात में। चल रिया, हमहू चली पूछी चले भला। अबे सासू अम्मा तो सबेरे सबेरे बड़ी खुश लगती रही, कहूँ का पता बात भई है हुए सासू अम्मा से। चलो बड़कई जिज्जी, बच्चा पूछे इन पर पता चली। हे भगवान, सब ठीक हुए, छोटकौना मंझलौना हुनका हाल चाल। बहिनी होरी ऐसी देखे रहे तई कुकरीवा उकरीवा ना आवे तई खेद दिहा। तब दी देखी जाए, बुढ़ंचा से पूछी जाए त भला। ए बेटवा, अच्छे से नीकी तरह पहुँची आया? हाँ अम्मा, अच्छे से आए गए हैं। देखा, अबे पतोहियन का बोलाई थे, अबे तो उनका पता ही नहीं कि तुम दोनों जने आए हो। हाँ अम्मा, तोहिन कहे रहे ना बताए, हम संझा कहिया फोन स्विच ऑफ कर लीना रहे। अच्छा, तो अब समझ में आवा सासू अम्मा काहे इतने आइटम साइटम बनवती रही। अब बड़की जिज्जी, हमरे चुटकिन काटत है, हमका तो यकीन नहीं आवत कि हमार कलुआ का बाप हमरे सामने बैठा। ला हमइन काटि लई छोटकी, हमका नहीं समझे में आवत कि हमार पिंकीवा का बाप हमरे सामने बैठे, जैसे लागत हम सपनवा देखित है। नानी होरी, सपना ना देखत हू, सही में है, हमार दूनो बेटवा आए परदेस से। अरे सासू अम्मा, इतना बड़ा सरप्राइज बतउबो नहीं भई कि भला हम साजी संवरि के, भला लाली लिपस्टिक पोति के, सबेरन से नई नई साड़ी वाड़ी पहिर के बढ़िया तैयार होइ जाई। तो अब का भवा, अब तैयार होइ जा, अब म्याला देखावे खातिर आइ गएन है। हाँ कल्लू के महतारी, हमहू आइ गएन है। अब रोज तुमका जय दिन रहबे घुमावे लइ जाब। सासू अम्मा, ला तोहार चरण कहाँ, पहिले चरण तोहारी छुई लई, पाँव छुई लई। आज बड़े नेके का काम करे हैं। अरे ठीक है पतोहिया, पाँव छुए के हमार नहीं जरूरत है, पाँव अपने अपने मनसवन के छुअल जाए। देखे भैया बाबू लोग कितना खुश हैं दूनो। सासू अम्मा, इतना बड़ा सरप्राइज दइ के धन्य कर दिहो, धन्य। हाँ बहिनी होरी, वैसे बुढ़ंचा देती काहे न इतना बड़ा सरप्राइज? धमकी तो तनी तगड़ी दीना रहे कि न मेला देखइहो, तब जौन है कि अब की दूसरन के मनसवन के साथे घूमब, अगर हमार मनसवा नहीं है तो बूढ़ा गई हुइहैं डेराए। अब ला अपने अपने मनसवन का छुई लई चले। अरे हमारे स्वामी। हमार छोटकी मझली आज कितना खुश है। हमहू खुश होइ गए, चलो इन दूनो जनन के तमन्ना पूरी होइ गई। ए बहिनी होरी, कहीं कहीं इतना मनसवा आइ जाए तो अच्छा लागत है। देखा सरप्राइज दे के कितना खुश कर दीहिन हमें बूढ़ा। नए साल में यहाँ सबके अपन अपन मनसवन का यहाँ सबके बोलाइ लिहो, कितना अच्छा लागी, साथे अपन एंजॉय करत जाए नया साल। बाकी दिव्या आरवीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, जरूर सब्सक्राइब कर लें, लाइक कर दें, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दें। तब तक के लिए बहिनी होरी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।